ये परेशान है, कोनो मतलब ना बेची अपना। अरे नाहीं काका, तोहे मरे नहीं देब, तू मर जाबा त हमार दुश्मनिये कैसे होए और कैसे हम लड़ब? ए काका, खड़ा नहीं पाऊंगा। ए, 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 बितनू, पकड़, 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 काका के, पकड़। ए काका, काका हो, तू घंटा पर हमरे बैठे, घंटा पर, बैठे, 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 जल्दी, बैठे, बैठे रे। ए बितनुआ, बितनुआ, पकड़े, काका। ए काका। हेलो, हाँ ठेकेदार जयराम भैया, अरे हम कहे कहत रहे, आ कमवा हमार देख लेता। हाँ, तो वही हिसाब से हम आपन गिट्टी, बालू, सरिये उरिये कुल गिरवाइत। हाँ, त आके देख ले, ज्यादा ना, हमें दुइ ठो रूम बनवावे के बाटे, एक किचन और वह बरामदा रहे, सीढ़ी रहे। हाँ, अरे देखा ठेकेदार, जल्दी करा जाना, आज कुल देख ताक ले। हाँ, अरे तू देख ताक लेबा त हम जेसीबी लगा के भसकवाए देब एक्कै दिन में। अब कवन नेन खने के बा, उहे पौवे के तने खोदे गड्ढा। हाँ, तो उतना त राव हम चाप के अकेला ही खोद देब हो। अच्छा ठीक बा, जल्दी ये किहा। ठीक बा, जयराम। ठेकेदार ना भेली छोलत बाटे। इ ना जानत हन कि तनी बे ठेकेदार बेभा हैं। ए, का होती? अरे तोहरे अखिए में कुछ चापा बाटे, तोहरे ना देखात बा काउ करत है। हमरे अखिए में चापा बा, तोर दिमाग में ना चापा बा? जब जानत हा झगड़े में बात काउ कर, ओमे खुद नहीं, कौन झगड़ा में यार काका? केस यार झगड़ा में ना बतावता। मतलब यार, 10 साल से फंसाए बाटा जमीन तू, एका ना जानत बाटा राव, हमें, हमार लड़के सयान होइ गए बाटे, हमें बियाह शादी ओकर करे के बाटे। बियाह शादी जब करे के बा, फैसला होइ जाए तब आपन किहे, एक नाते काम उम कुछ होए नहीं। कौन काम न होए रहा, तू तो आपन बिटिये बेटवा के बियाह कई के मौज करत बाटा छाहे, और यार हमार तो कुल भीजत बाटे। तोहरे सहूरे भीजत है। जब कहे भैया सब अपने अपने मौका पर वादी लइ ले, तो नाहीं में आना है। तब जब हम जाए लगे स्टे कराए, कहा जा कराए दे। अब जब कराए दे तो गांड फाटत तोहार, तब काम में खुद निपोरो लगाए हा। अरे यार, एक बात सुना काका, हर छन बेईमानी जिन उतारू रहा करा यार। जब अवधिये सबके मौका मौका दे देबा, और हमें तीन जगह दे दी, अपनो तो एक जगह लेके मौज करत बाटा। ए, सुन, सुन, जाने हम बेईमान नाहीं है, तैं बेईमान है। एक्को मानत है, तैं मालिक है, तोर मेहरारू है, तोर लड़के बच्चे एक्का फरियाद बा, एक आगे पीछे चलत है, देता है। अरे यार, काका के आगे पीछे चलत हमार परिवार है, हम सलाह न ले। हाँ, हाँ, जो सारे गाड़ी में निकरा तो उन्नो मालिक बा है ना। मालिक बा है, तो एक बात काका देखा हो गया हमरे तोरे बहुत खराब, न मनई कि नाहीं चला जाओ, हमें भसकावे दे, जाना कि नाहीं? एक फरसान लागे बता देता है, बे, जवन चाहता वही हो गया, जानेंगे। देखा, तू कका बाप है, नाते तोहार बड़ी इज्जत करत बाटी, न निहुराए के मैं चापे अरे ससुर, तू इज्जत का करता है? एक काम करा, एक काम में होए ना, बता देते, ना बहुत बेकार हो जाए। बेकार हो जाए? हाँ। न काउ चाहत बाटा, तोसे कथम हम कमजोर है, राजू बहुत धीरवत बाटा। ना, हम तोसे कथम कमजोर है, करे, तोसे कमजोर है यहाँ? कमजोर है। बता, बता। ना, तोसे लठिए में कमजोर है, हम भसकाउब। ए, बीस ना, क्या ये? भसकइया, भसकावा, चला। एक बात सुनो काका, हम तोहार बहुत इज्जत करत बाटी, जाना, न बात चापब हम तोहका। का करबे तब? का करबे का? इज्जत करत है। एक फरसा लग जाए ना, जे दिन खोबा, ते गोजी में आ रहा, बता देत है। नाहीं खोदत है, कहाँ ना खोदे देत बा, कहत बाटी काका ना। अरे, इन्हें केस काका भतीजे मार करत हैं, ऐ देखी ते। का हुआ? अरे, ए फलाने भगत, ए भगत। का यार? देख ले सरपंच, देख ले, बुढ़ाई गया है, लेकिन पहले हाथ छोड़त बाटे न, वह हम मार देते हो, पुरानी के ऊपर हाथ छोड़ दिया तू। तू तो राजू भगत, जितना ही भगत रहा ना, उतना टेढ़ हो गया राजू, तो तू अब, है, देखा मुखिया, तो एक बात बता देत है, एका समझा लिए जाने नहीं। एकर बेईमानी हमसे सही नहीं जा जाना। ए कहाँ बहुत ईमानदार है मुखिया सरपंच, ए ना बेईमानी फाड़ बांधे बाटे न। अच्छा, फलाने बताओ, कवान बतिया बाटे? अरे यार सरपंच जी, पहले सोचा, कि अब हम घर बनवावे के भमई, हाँ, हाँ। लड़के के मई में बियाह फाने बाटी, जाना। हाँ। अब आए के घर बनवाई नाहीं देथन, स्टे कराए बाटेन। काहे के यार भगत तेज करथा? कहो अरे सरपंच। लड़के के बियाह पर अब पहिले घर दुआर न बना रहे, बेकार न लागे। बतिये सुनबा, एकरे सारे करतबे से एकर घर नाई बनत है। जब कहे भाई सब अपने अपने मौका पे आबादी लइ ले, ना, ना, नाई मानेन। और जब हम गए स्टे करावे, कहतन जा, जा, कइ लिए, जौन उपार के उपार लिए। अब करा देत का गड़िये फाटत है। अब जब तक हम लइ लेब, तब तक मानब ना, बता देत है। कैसे लेबा आखिर? हाँ, अच्छा, फलाने, तू बताओ, तोहार का बात बा? उहा है तो बतिया, हमारा सरपंच बता दे डारे। हम ही कहे। जब आबादी हमें न देई है, है। तो ई बतावा, हम हकदार है कि ना? जब नहीं। हमार काका हैं, तो जितना इनकर हिसाब, उतने हमारो हिसाब ना। हिसाब बटबे के, लेकिन हमार तो का हम ज्यादा लेता ही? देख ला, ज्यादा ले है। लड़ा जिन यार भगत। समझा ले का? हम कहत हई, तू जो अपने घरे और तू जो अपने घरे, ना, एक दिन पंचायत के डेट रखा, हम आज तुझे सुलह कर देई। ठीक बा सरपंच, जौनी दिन कहा, ओही दिन डेट रख दिया जाए। हाँ, तो और सुन ले सरपंच, अगर एक फरसे पे लाग, फिर जान ली हमसे बेकार के होए ना। ना हो, एक खाना खोदा जे ने, फैसला हो जाए तो अपन बिल्डिंग बनाया। ठीक बा? ठीक बा सरपंच। हाँ, चलत हई हम। चल, जय राम। जय राम। सुन, एक तो फरसे पे लागेंगे, चाहे जाने। लागे, एक घबरा जे लागे, अरे फरसा ना चल, चल। लागे, ए पे दुई तल्ला बने, देखित कैसे। देखित पाँच तल्ला बनवाई ले, जौन पर हाँ, तो ठीक, हाँ। जात हूँ। आज न बने ना, चार दिन बाद बने, लेकिन बने, सीधा बने दुई तल्ला। ए बितनुआ रे। हाँ बाबू। चलत हई जाने। हाँ। हम हरियर उचार उचार देत, तैं ले जाए, जाए घरे रखे। हाँ, ठीक बा। कहाँ अकेले करब? दो पतोह हइन हमरे, लाली के लिपस्टिक लगाए के उहे घरे में दिन भर परी रही हैं। कम कम मने दुहार मुहार त रखत ना, खेते बारी जा ना, तो घर में परी रही हैं। और ससुर के, और लेके बिहान हम मर जाब, होए नहीं सबके, लेकिन बउए अकेले कुल कराई, बउए बा घर। एक काम कर बितनुआ, हाँ। अब चल है अगो उचार लेत है जाने। ले। ये देख, हाँ। तहीं खड़ा रहे, हम जाते उचारब। तहीं खड़ा रहे जाने। ठीक बा। अरे राम रे। अरे सरवा। अरे राम हो, एक बैग का होत हमरी करेजवा फाट जे, अरे राम। राम, जीव न बचे का। अरे राम। का बाबू? अरे, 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 अरे राम। अरे बाबू, का बे? अरे, अरे, अब हमार जीव न बचे। ए, एक काम कर जाने, सीनो हमार फाट जात है। जे कि उस घर के बुला लिया, गाड़ी के नंबर लिया चले। ठीक बा बाबू, तब बाटी करके बुला के लिया। अरे हाँ। कहत रहे सरपंच, हाँ। ग रहे घरा तो ई पता लाग ग है खेते में। हाँ, ई लिलगाय के चलाए रहे, ते का चलाया चापे खेतवा में? का चलाए? मिल घरा। हम कहत रहे सरपंच, हाँ। हमरे काका जब हमसे कहेन कि घसेटुआ जात है, हम आबाद स्टे कराए देब आबादी, हाँ। तब तो तू यही कहा कि घसेटुआ रहा दे, स्टे करावे दे, हम खड़ा हो तोर घर स्टे में बनवाए देब। और 8-10 साल होई खाली सरपंच गोल गोल हमें से घुमावत है। अरे घसेटू, 10 साल रुकबा की है, चार महीने और रुका, चुनौआ आवे, चुनौआ जीते बनवाओ, तोहार घर जात है, खड़ा हो बनवाई। इहे तरह सरपंच आज तू 10 साल से कहत बाटा। 10 साल बीत उसे और रुका रहा 2-4 महीने ने। देखा सरपंच, हम हाथ जोड़त है, हमार से एक आबादी के फैसला करवाए दे। अरे जाना। राव, करवा दे, टेंशन जो केस बितनु कहाँ भागत की जात है? अरे चाचा, हमारे बाप कुछ गोल्ट गए हैं। ओल्ड गए हैं? हाँ। चल देखी ते। ए घसेटन, तोहार ककवा बहुत बड़ा तोहार दुश्मन है, जान ले, मर मुराई के फंसाए दे उल्टा। जा ओ जिन हम तो कहा मराई दे। एक बात सुनो सरपंच, हमार काका हमार पक्का दुश्मन है, खूब हम जानत बाटी, लेकिन हमार ककवा ना दानेदार दुश्मन है, जवन करत है वो हमसे कह करत है। एक नाते देखा सरपंच, हम जाब काका के लगे अपने। देखा घसेटन, तू जो आया चाहे जिन जिन लेकर भाई, हम जाब ना, हम जाते अपने घरे। हाँ सरपंच, तू जा, चल रे देखी बितनुआ। चल रे बितनु, बितनु, चल बितनु, चल बितनु, चल। काका, ए काका। क्या भैया? काका, हाँ। ए काका, का होई तोरे राजू? अरे बचाई गया। सीनवा फाट गया, जियब ना। नाहीं काका, हम घसेटन, नाहीं घसेटन। अरे बस है ये, अब जियब ना रे हम। अरे नाहीं काका, हे काका, तू चला, हम तोहई डॉक्टरी लिया चलत है, घनश्यामपुर, बदलापुर, जौनपुर, इलाहाबाद, बीएचयू, कतौ हे काका। अरे बच्चा, ये परेशान है, कोनो मतलब ना बे, जियब ना। अरे नाहीं काका, तोहई मरे नहीं देब, तू मर जाबा त हमार दुश्मनिये कैसे होए और कैसे हम लड़ब? हे काका, लड़ा नहीं पाऊंगा। हे, हे, हे बितनु, पकड़, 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 काका के, पकड़। हे काका, काका हो, तू घंटा पर हमरे बैठे, घंटा पर, बैठे, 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 जल्दी, बैठे, जल्दी बैठे रे। ए बितनुआ, बितनुआ, पकड़े है, काका, हे काका, हिम्मत जिन हारा। अब जब तक तोहार घसेटन जियत रही है काका, तब तक तोहार मरे न देब। हे काका, चला, चला, चला। ये बना रे, हम बस नहीं। कहाँ परेशान हो गए? अरे भैया, परेशान नहीं हो रहे, जियब ना। ए, ए काका, हाँ। काका, एकदम झिरका ना, हमरे बहुत मयात बाटा तू काका। काका देखा, तू हमसे, तोसे भले दुश्मनी काका, लेकिन हम तोहे मरे न देब काका। जितना रुपये लागे काका, हम खेत बारी बेच के लगाउब काका। तू चला, चला हॉस्पिटल लेके चला। काका हिम्मत जिन हारा, काका हिम्मत जिन हारा। अरे बस ये गाड़ी घोड़ा होत रे, कब तक लिया चलबे? बस, बस काका, थामे रहा।